लड़का? अरे कोई बगलियो में होइ सकत है। तो ठीक, हम तोहरे मुँहे भी नाहीं लागा चाहत रहन। तो हमें काहे फँसावत हस बे? तबहीं ना तो बाहुबली। का हो फुलझड़ी, का हाल है? ना तैसे बोली सोरवा, ना त हमसे बोल। का होइगा हो जानेमन, काहे गुस्सात? कतना दिन से कही त मछरी ले आओ, नाहीं लेके आवत हो। तुसे हम ना बोली, ना तू हमसे बोलो। तुहका नाहीं मालूम है कि हमरे घर में ना कोई मछरी खात है, ना आई, ठीक है ना, अब जान लियो। मैं नैहर चली जाऊंगी, तू देखते रहियो। आय, एके मतलब हम फिर सिकरणुआ। हे, अरे रुका हो जानेमन, काहे रिसियान भागी, तुम मछरी चाही? हाँ। तो जाइत है बाजार से ना, बड़ी बड़ी, यो बड़ी बड़ी बैखी ले आइत है, तू खाली खाओ। बैखी हमें ना चाही, पखरा वाला सिधरी चाही। ओहो, सिधरी। अरे बाप तोहरे पखरा में हेर हेर के अंगुरिया अंगुरिया पकड़त रहे, तरफ तरफ का। हाँ। कमन ना मार से रहे ना मार है। तुका नाहीं पता है कि लागत है हमें कतना जाड़ा, हमें सिधरिये चाही। तो अच्छा, तुका छोटकी सिधरिये चाही? हाँ। तो जाइत हम गजोधरा केरे पखरा में से आज चोराई लेब। आय हो मोर रानी। हट, पहले लेके आ मछरी, जा। तोहरे चक्कर में चोरियो करे के पड़त है, पोटा मार। अरे शादी कब्बो करियब ना भाई, रड़वाइली हो जिंदगी बिताई। अरे शादी कब्बो करियब ना भाई, चाहे रड़ुआई जिंदगी लिहाओ बिताई। मेहरारू हम पायन है जौन इतना हरामी है, हमरे घर में कोई खात नाय है, तब्बो कहती मछरी लेके आओ, नाय हम रहब ना घर में। अरे ढकेलू भैया, का हाल है? आय? ऐसे तमाकू बनावत हो? हाँ। तो एक बीरा तनी भर हमरो संते बनाओ तो। अरे यार, एक बीरा मांग के लाए हन यार, तू ना खाओ यार। नसीबे खराब है, खाई लो भैया, हम ना खाबे अब हम। हाँ, का बतिया है, ये बताओ। अरे का बताई भैया, मेहरारू के चक्कर में हमार बहुत बुरा हाल है, चड्ढी फटी है। आय, एकर मतलब तहर मेहरारू फुर्र होई गई कि दूसरे चक्कर है? ना ना भैया, यही ठंडिया में कहा थी जाओ मछरी लेके आओ, हम कहेन बाजार से ले आई, दे दी मोट मोट। हाँ। तो कहा थी मोट मोट नाहीं, छोट छोट चाही। का यार, तुसे ससुरऊ कहे ना रड़ुए रह जाओ, लेकिन तू पता नहीं कौने चक्कर में बियाह कई के बैठे हो। का बताई भैया, हम कहेन मेहरारू के सुख बहुत बढ़िया होई, लेकिन बढ़िया ना होई। तब मछरी का कहाँ से लइबो? अब हम सोचेन ना कि गजोधरा जौन पखरवा है ना गजोधरा के, हाँ, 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 हाँ। वही मछरिया डाली सी, हमहू तुहू मिलके मार लावा जाए धीरे से। अरे ससुरऊ, मेहरारू तहार है, मजा तू लियत हौ, और चली हम काहे तोहरे चक्कर में बर्बाद होई? बर्बाद ना होबो हमरे चक्कर में, दोस्तदारी में ई सब ना करबो, पैसा ले लियो यार, 300 रुपये तुका हम दे देबे। जुगाड़ तो लाग जाई 300 के। तो ठीक है, चलो और का तुका हम अकिल बताइब कौने हिसाब से करे के है। तो वह हम बाप दादा हमरे मछरी खाई ना, एक बार तो हम तुका हेरन ना। अरे ससुरऊ, तो हुआँ हम का मछखौरा खानदान से होई? लेकिन सथवा रहा तो तोहार दोस्तों खात है ना, यही पाए तो हेरन ना है। हाँ तो चलो अब का, चलो। चलो। हिलत है, हिलत है, हिलत है। का, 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 का रे? अरे कटियुआ हिलत है। फंस ससुर नहीं कहीं। फंस गए, फंस गए, फंस गए। ये हमार काहे नहीं फंसत है रे? हिलाओ, हिलाओ। वन, टू। पनिया मार, मार, ना करना, भाग जाई। अच्छा, रुक जा, रुक जा, रुक जा। वन, टू, थ्री। यार। नहीं फंसा रे। फंस, फंस, ये का हुए? तब कवन में फंसावा जाता जी? देख, देख। ससुरऊ नहीं के मेहरारू तहार हियाँ लायो, हमें बझाया हो। पैसवा ना चाही? अच्छा हाँ, पैसवा चाही यार। रुको, रुको। फंस गए। अरे बाप रे बाप, ई हमरे पखरम का होत है? चुप्पे चोरी। रुक जाओ, इनके जैसे बप्पा आए हैं, मैं मछरिया डाल देहेन ही। देखा था कस कटिया लगाए हैं। अरे मार, मार, मार। अच्छा, बाप का तो टूट गया। अरे बाप। तोहार बाप आए हैं, मैं मछरिया डाल देहेन ही। बाप? अब्बे यही थी, अब्बे बाप ले चढ़े हो ना। अब्बा मारा फूट जाबो। ए, ए, तू हुओ के? पखरवा केकर हुए? केकर हुए? बप्पा के हुए। तब केकर, तोहरे बप्पा के हुए? बप्पा के छोड़ो, पनिया तू भराए रहो यहाँ। अरे मार ने मार, मर जाई रे। मर जाई, ई कस के हम के मारी रे। आज तक कौनो के हिम्मत नहीं भवा। अब भाई होई जाए। आज होई जाए। खोल जो, ले तोरे, और मरबी हम्मा। अरे, मर जाई। मर जाई। हमरे पकड़ा मछरी मारत है और हमारी पटक पटक मारी रे बाप रे बाप, गोला गा। वापस बताए दी था। फस, फस, फस। सुन, सुन, ससुरऊ, वहका मार दिहे है। हाँ। वहका कवन हुए बेऊ? पता नहीं कौन हुए, तो मेहरारू हमार जो मेर मिल गई ही। हुआ सुबेरे सुबेरे मूडू खराब कर दी, सीन नहीं हुआ है, ससुरऊ बाप ले चढ़त है। अरे यार, यही मर के पकड़बा तो दिना भर मर जाबे बे। दुई ठो अबही ससुरऊ पकड़ मिली ही। हाँ। और तब कौन मियाँ पकड़ा जा हुआ से छननी ले आओ। ओफो, छलनी? हाँ। अरे चाय वाय छाने का तनिक भरे बस छान ले बस। अरे यार, मच्छरदानी। हाँ तो यही मेरे बताओ यार, पकड़ो यक्का। यक्का ही रख दे, हम कहलू मारी। हाँ मार। मछरिया के लइके जायो ना, नहीं पैसवा दियब ना। अरे भाग जाओ ससुरे, अतना बड़ा चोर नहीं है। हाँ तब जाई तो है लावे हम। अरे थैया माले लागल हिया में गलैया माथली, थैया माले लागल हिया में गलैया माथली। हे गिलैया मथली हे। आन। ले आयन। निकाला इसी में, लाओ, लाओ, लाओ। अरे ससुरऊ, ई तो धोती हो रे। तब तुहका का देखात रहा? तो ससुरवा तो धोती के कहल हल, आवे मच्छरदानी कह रहे हैं। अरे ऊ पिताश्री हमरे ये मच्छरदानी में बूसा रखे हैं। हाँ। तो ई मेहररुआ हमार नहात रही, तो हम धीरे से उठाए लेके चलाएन, कम चतुर समझा हम। सुन, सुन। हाँ। पहले मेहररुआ नहात रही? हाँ, नहात। अच्छा, ससुरऊ तू का करे गयो रहा, हमें भेज देते हो। अब यही छिरब्बे ढकिया दे पनिया वनिया। बताए दी था मेहरारू के ऊपर एक्को शब्द बोलेउ ना। यार मजाक करत रहन यार, तू यार उल्टा समझ लिया था यार। तो यही मेरे मजाक करत हो? अच्छा चल, चल, देखा पकड़, देखा पकड़, चल, डाल, डाल, डाल। तो तू यक्का पकड़ो, हम कपड़वा निकाल ली। अरे सुनो। हाँ। तू कपड़वा ना निकलबो? अब तुहिन दुई परानी निकालो, हम का करे निकाली? फिर उल्टा बोलो। अरे यार, हमारे कहे का मतलब है कि तू निकाले तो हम का निकाली यार? तू जाओ, हेलो, हेलो, हेलो। हले? हाँ, हेलो। अरे कोनो पकड़ो। हाँ, चलो। कोनो पकड़ो। और तू बहिरे, बहिरे चलो, हम पानी, पानी में चले थे, ठीक है? ठीक, ठीक, ठीक। चल, चल, घुरेस, घुरेस। अरे उल्टा बोलबो तो पानी दबोर मार डालब। अरे यार, मच्छरदानिया नीचे घुरेस, चल। अरे हे, पनियम हला कहाँ जाता भैया? केकरे घरे रहा था? रुक जाओ, आइ गए। ए, के कहा पुतवा, निकल जाओ अपने बुतवा, कि तो निकारब जुतवा। अरे हम होई अपने बाप के लाडला पुतवा और निकल आइब हम अपने बुतवा। रुक जाओ, निकारी था हम जुतवा। ससुरो, हमरन पखरम हलके, तू हमरन ऊपर निकर जुतवा, निकरो तहार तूर दिल लतवा। ससुरो, नहीं कहीं निकल आ चुपचाप अब तू। आ, निकरी आओ रे, निकरी आओ। ए! आ? लड़का के हमरे के मारा रहा? लड़का? अरे कोई बगलियो में होइ सकत है। तो ठीक, हम तोहरे मुँहे भी नाहीं लागा चाहत रहन। तो हमें काहे फंसावत हस बे? तब अहिना तो बाहुबली बना रहे हो, अब का होइगा? फटिगा नली। अरे नली नाहीं फटिगा, भैंस से कोई लड़ी। आ खुसुर पुसुर करत हो, क्या कह रहा मछरी मारे आओ हियाँ? अब हम दिहाड़ी पाए रहन। दिहाड़ी पाए रहे तो चाहे जेकरे घरे से कोई दिहाड़ी ले जाए, लूट लेबो जेका। अरे तो उनसे जाके बात करो यार। क्या लेके आवा रहा तुम्हें? अब ऐसा मूड ना खराब करो हमार, हमार खोपड़ी चढ़त जात है। तुहैं लावा के हिया तक का बताओ? ये। ये तो बीच में ना आयो। ना आई। ना आयो। हाँ, ना आई। हाँ, तो तुसे लड़ा भी नहीं चाहत रहे। गद्दारी कई के दोस्ती मैया। अरे ससुरऊ, कौने चीज एक दोस्ती? हुआँ 300 रुपए में भाड़ दोस्ती इतने मानत रहे हो, तो हाँ। काहे नहीं हमें भेजे रहा सरिया लावे? ओ, बात कर लेते भाग। गैरा, अरे हम ऐसा है, ये दोनों जने का सल्ला बनात हो, हमें मर बिया, हाँ, लड़कवा हमरे काहे तुम मारियो? हम नहीं मारन भैया। तब वो काहे बताई के हुआ, आई बा पखरा मछरी मारे। रुको, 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 तनी खड़ा हो तनी। हाँ। टूटा है कि ना? अरे, टूट गया। अबही नाई टूटा कहत है। अभी नहीं टूटा? हाँ, नाई टूटा। टूट जा, एक झलम टूट जा। ससुरवा और बड़वावा था। हम आई था। अरे अब्बा, अरे अब्बा, टूट गया। अरे अब्बा।